अरे बाबू, हम वही के हथवा में पैसवा दिहन, यही घर में मनइया बैठा रहा। अरे वो हम पैसा धरे रहन कि आलू आलू लाई बेचब, त जहाँ जाते वहीं मिटाई देते यार। अरे बाबू, तो का हियरो कौनो हिसाब से, कहाँ गए आदमिया बाबू? अब ओकर ना पता मलमे ना है, कहाँ जाई है रे, हाँ? बर्बाद कर दिए हमें यार तो। आय। चलित है बाबू, दुई बधिया मिल जाते हैं छोट छोट, तो खरीद लीत, कुर्बनिया भरे में 15-20, 20 हजार के होइ जाते हैं। अरे भैया है। हाँ भैया। यार, दू ठो छोट छोट बधिया बतइबो भैया। बधिया लेबो? हाँ। तो नहीं के रहा बिकाऊ बधिया, जाके से पूछ लेते हो। भैया, हम्मा छोट छोट चाहर रहा 2-3 महीना के, तौने कुर्बनिया भरे में 1 साल के पुरियाए जाते हैं, दाँत जाते हैं। हाँ। और जायज होइ जाते हैं, तो बड़वार होते हैं, तो दुइ पैसा हम्मा मिल जाते हैं। अच्छा, तो जाओ, चले जाओ, उन्हीं से पूछ लो, बेचिहैं वहाँ बधिया। छोटुआर मने हुइहैं ना भैया? छोटुआर इत्ते, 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 जौन मेर चाहे तौन मेर मिल जाए वहाँ। ठीक है भैया, ठीक। इहे देखात हिन दुई ठो बाऊ। एत्ता एत्ता तो हम्मा चाहत रहा मर्दे, भेटाई गइन दुई ठो। ई तो छगड़ी हुए, यही के हम्मा लागत है महतरिया हुए। ए बाऊ, के हो? के हो बो? अरे बाऊ, ई बधियवन बिकाऊ हैं भैया। बधियवा? हाँ। ई कै कै महीना के भए बाबू? अभी 4 महीना के भए हैं हो। तो भैया कुर्बनिया में होइ जइहें कुर्बानी करे लायक? अरे हाँ यार, कुर्बानी तक तो दुनो दाँत जइहें, बढ़िया कुर्बानी लायक होइ जइहें। भैया, हम ऐसे चार छह ठू पाल लीथन कि कुर्बनिया भरे में जब कौनो बाजार नकचात है तो वही में बेच के दुई पैसा पाए जाइत है। हाँ भैया, तो ऐसन दियो कि दुई पैसा मिल जाए भैया बेचे के बाद। अरे हाँ, तो बढ़िया पैसा पइबो यार। देखो, 4 महीना में देखो कैसे तंदुरुस्त है, बढ़िया एकदम फर्स्ट क्लास है। 8 महीना में तो ये लोग बढ़िया पैसा दिहैं तुम्हें, परेशान ना हो। अच्छा, तो भैया, कै रुपया दे दी? सही दाम बताओ, कै रुपया दोनों के दे दी भैया? भैया, दोनों बधियवा के जौन नहीं है, हाँ। लागी 8000 रुपया। 8000? हाँ। 8000 तो बहुत ज्यादा होइ जात है यार। ये सारे 6-7 महीना राखे के बाद ये बिकइहैं सारे उहे 10-10 हजार के, तो कौन, अरे बाबू, हिसाब से कुछ लगाए लो भैया। देखो भैया, हिसाब बाबू, 4-4 हजार रुपया मांगे हैं, कौनो ज्यादा नाहीं मांगे हैं। कुर्बनिया भरे में बिकइहैं 15-15 हजार रुपया के। अरे बाबू, 15-15 के बिकइहैं तो उनके सथवा जौन तपस्यावा काटे के बाबू, घास काट के लाओ, भूसक व्यवस्था करो, उन्हें मुताओ, हगाओ, 8 महीना पालब भैया, तो कुछ हिसाब किताब से लगाए लो कि बैठ जाए, दुई पैसा हमहू के मिल जाए, हमहू रोजगारी मनई होई भैया, कौनो हमें काटे के तो है नाहीं। अरे भैया, हिसाबे से लगाएन, हमहू कहूँ लइके ना आए हन। ये देखो, ओकर महतरिया ही एत्ते एत्ते रहे, ओका सहेजे हन, पाले हन, पोसे हन, तब इत्ता इत्ता बड़ा भए हैं। नहीं, हमें दुइ पैसा के जरूरत है, तब बेचित है, नाहीं बेचित, हम खुद कुर्बानी में बेचित मर्दे। नहीं, नहीं, तो हिसाब से कुछ लगाओ और दे दो भैया, हमहू जाए, दुइ पैसा पाए जाए। अरे हाँ, याद करब हमहू कि केउ दिहे ऐसा है ना भैया, हाँ। 100-200 कम कइके दे, अगर तुम्हें चाही तो 100-200 कम कइके और दे दो, नहीं तो भैया फिर दूसर देख लो यार। ऐसन है भैया कि रुपया ले लो 6500 रुपया। दोनों का? हाँ, 6500 ले लो, और गरीब आदमी हन, ले जाए, दुइ पैसा पाए जाए भैया। नाहीं बो, हम नाहीं बेच पाइब बो। अरे बाबू, हे बैठो, कहाँ जात हो भैया? दे, 6500 रुपया कम नाहीं देत है बाबू। अरे बो, हम 6500 पे हम नाहीं बेच पाइब यार। अरे बाबू, 6500 रुपया लियो और दोनों बधियवा दियो, हमहू जाए, दुइ पैसा पाए जाए बाबू। हेलो। पैसवा रखो यार, हम पैसा नहीं देखे, हम 6500 रुपया नहीं ले पाइब बो, ऐसा तो जाओ। भैया, गुस्साओ ना भैया, बैठो। तो आखिर कै रुपया दे दी, कुछ बतइबो, एकदम झार के बताए दो कि मांगी मौत ले लेबो भैया। भैया, एकदम झार के बताई दी। हाँ, एकदम। रुपया हम लेबे 7000 रुपया, ऐसे 1 रुपया कम नहीं लेबे। अब समझ में आए तो ले लो, नहीं तो फिर हम जाए थे बाबू, हम जाए के दूसरे गए। 200 रुपया और कम। नाही बो, हम नाही कम। 200 रुपया खाली कम कर दे यार। 200 कम कर दो, हमरो वाले कुछ होइ जाए। 200 कम, 7000 में दोनों खोल दो भुंडी भैया, हमहू ले जाए और खुशी खुशी खोल दो। 200 कम तो कइ देबे, लेकिन 100 रुपया हमें पूछी चाहिए यार। लड़कवे चरावत खियावत है यार, अब हमसे मंगिहैं यार। हे भगवान, तो उहे बतिया होइ गया यार। चाहे जौन हो, चाहे ई कनवा पकड़ो, चाहे ऊ कनवा पकड़ो, हम बाबू 100 रुपया पूछी लेबे। ठीक है? अच्छा चल भाई, ठीक है। भुंडी छटकाव ले, पैसा ले। छटका ला, पैसा ला। हेलो, बाबू, 7000 रुपया है, 100 रुपया हमें रिटर्न दे दो, 100 रुपया लड़िके पढ़ि के अइहैं तो उन्हें पुछियाही दे दियो भैया। पुछियाही हम नाई रोकी थे, काहे से कि लड़िके बड़े मेहनत करत हैं। ठीक है बाबू, ठीक है, तू भुंडिया छटकाओ और 100 रुपया तुम्हें मिलब तब दे देबे, छुट्टा ना है हमरे। अरे यार। देखो भैया। अरे ना यार, रखो, अब जाओ भुंडिया छटकाओ, जल्दी जाओ। अब हम जाए थे दूसर काम से, जाओ जल्दी से जाओ। चलित है भैया, मिल गए जोड़ी बहुत बढ़िया, बड़े दाम से मिल गए है। चलित है, अब यह बड़वार होइहैं तब बेचब, 15-15, 20-20 हजार का एक ठो बिकइहैं। मजा। चली बाबू, लाद ली अलुइया, अलुइया और बेच ली। अरे मोहन से कहि दी, मोहन कहाँ गए हो? ऊ बौराहवा सार उहीं ओरियन गए। अरे वो जब जात है कहूँ ना कहूँ बझा के चला आवत है, अब कहाँ गए होई हमरे समझ में नहीं आवत है। कह रहा पन्नी लइया, हम आने चले गए रहन। अच्छा। हाँ। इतना चूतिया है, हम तो परेशान हन, दिमाग खराब होइ गया हमार। आवे तो हम काट देत है, उन्हें इतना मारित है, जा देख कहाँ है सार बौराहवा। आज मजा आइगा, बान्ही इन्हें दबा खियाई। ए बड़कन, यह देखो लायन जोड़ी राम श्याम के, केतना सुन्नर। राम श्याम के? हाँ। ये कहाँ गए रहे लावे? अरे भैया, वहीं दिहतो में गए रहे, एक जने मिल गए बड़े भाव। कितने के लाए हो? 7000 के दूनों हुए भैया। ठीक है, चल वहीं बान्ह, हम आइत है, नाश्ता कइ ली, जात रहे धंधा पर। हाँ, आओ देख लो बढ़िया से का खियावा पियावा जाए। ठीक है, ठीक है। हाँ। आज यह सौदा मन के मिला भैया, मजा आइ गए। आज मोहन भैया हमरे छोटको बहुत अच्छा काम किहे ना भाई, हम तो परेशान होइ गए रहे, जहाँ जात रहा वहीं डुबाई देत रहा, लेकिन आज एक नंबर काम किहे, 7000 के लाए है, कुर्बनिया भरे 12 महीना खोज जाइहैं, जायज होइहैं तो हल्लो बजरिया में बेच दिया जाई। ठीक है, आज मजे मजे होशियार हुआ है। बच्चा उनका देख ली और ओका इनाम दे दी 100 रुपया, जब 100 रुपया पाई तो खुश हुई तो औरो अच्छा काम करी। हेलो, खाओ सारे, खाओ ई। यह दोनों लाए हो बाबू? हाँ, हाँ, ये हुआ भैया, देख लियो बढ़िया से। और देखो कितना बढ़िया बढ़िया उज्जर उज्जर डिजाइन इनके मुड़ो बना है। हाँ, अच्छा तो देखात हिन भैया। ए, अखिया में मोतियाबिंद भय है सरऊ नहीं के, ई छगड़ी हुआ है। छगड़ी हुआ? अरे यार, हम तो यही के देखेन खाली बधिया रहा, एक ठो के ध्याने नहीं दिहन भैया। चल, एका लइके चल, कहाँ से लाए है? तो बधियवा का बांध दी, छगड़िया का खाली ले चली बाबू। नाही, दोनों ले जाए, हमें लेही के नहीं है, ओकर चूतिया बनाई दिहिस है। हमहू नहीं देख पाएन बाबू, हमरो गलती नहीं है। एक ठू हम चेक किहन, बधिया रहा तो उहे सोच के हम ले आएन बाबू। चल लेके सारे, चल, चल। जा। तो साले वहीं तू डुबाए का आवत हो, ई बच्चा है, देखो ऐसन रहा थे। तो गए वो काइन कौनो चूतिया बनाए के तुमसे खरीद लिहिस। चलो। मुँहा का बनाए हो? अरे अब का बताई भैया, धोखा होइ जात है, पता नहीं काहे हमसे धोखा होइ जात है, सारे चूतिया बनाए दे। सारे तू कत्थू लायक ना रहो कब्बो, ना हव ना हुअबो। हाँ, हाँ, घरा चिन्हत हो? बकचनवन के ताकत का हुई हर वहाँ? अरे बाबू, ही हाँ, यहीं से लइ गए रहन भैया। यही तो बच्चवे हुए लागत है। हाँ, यहीं से लइ गए रहन बाबू। वो तो ठीक है, लेकिन मनइया कहाँ है? ओका बुलाओ। अरे बाबू, यहीं घरा में रहा, यहीं से आ रहा आदमिया, बुलाओ, यही बुलाए दियो। ए भैया, हम ये दोनों बधियावा खरीद के लइ गए रहन भाई है। ये तो हमरे बधियावन हुआ है। अरे बाबू, एक जने से अबहीं है 7000 रुपया दइ के हम लइके गए हन भैया। तुहैं बता रहे हम उनके घरा। केकर घरा बता रहे हो बाबू? हमरे घर के बगलिए में घरा है, तो तू हमरे बधियावा खोल लेके चले गए हो। अरे बाबू, तू वहीं बैठ के तसवा खेल रहे हो, तो तुहीं से तो पूछे रहन कि दू ठू छोटुआर बधिया बताए दो भैया। अरे तो यार, हम बिरजू काका के घरा बता रहन कि हम नाई मालूम कि तू हमरे बधिया चोरा के लेके चले जाओ। अरे भैया, हम चोरा के नाई ले गए हन भैया, 7000 रुपया गिन के गए हन, अबहीं 100 रुपया देबो नहीं किन है। 6800 के बधिया खरीदे हन और 100 रुपया पूछी दिए हन भैया। केका दिए हो? अरे बाबू, एक ठो चाकर का मनई रहा यार, वहीं बाहर झारत रहा, कुर्सी अब बैठा, वही का दिए हन भैया 6800 रुपया। बधियावा हमार लाओ, जाओ हेरो वही के जौन दिए हो, छोड़ो का, छोड़ो नहीं तो आज बवाल हो जाए। ए सुनो भाई सुनो, तोहरे घरा के बैठा रहा? हमें का मालूम के बैठा रहा? तै चूतिया है यार, केका पैसा दइ के चला गए? छोड़ बधिया, बधिया हमार छोड़, छोड़। अरे भैया, हम पैसा गिने हन भैया। छोड़ अच्छा बधिया, नहीं तो आज प्रधान को बोला के आज बवाल हो जाए। जा भाग, छोड़, जा भाग, भाग, भाग यहाँ से भाग। अरे बाबू, हम वही के हथवा में पैसवा दिहन, यही घर में मनइया बैठा रहा। अरे वो हम पैसा धरे रहन कि आलू आलू लाई बेचब, तै तो जहाँ जाते वहीं मिटाई देते यार। अरे बाबू, तो का हेरो कौनो हिसाब से, कहाँ गए आदमिया बाबू? अब ओकर ना पता मालूम ना है कहाँ जाई है रे, हाँ? बर्बाद कर दिए हमें यार तो। अरे भगवान।